बहिनी, पहिले होली आए, अपना चली आए, वो हमरे दमदवा के लइके ना आए, आए, ऐसे चाही? अरे अम्मा, का वनहू अइहैं होली खेले? हम तो सुने रहेन बिटिया पहिले होली करे अपने नैहरे जाथिन, तो का वनहू अपने ससुरारी अइहैं, वनहू अपने घरे होए होली खेले। या बहिनी, उ तो बतिया सही बात है, लेकिन काव कहत ही न, आवे के ना चाही का उनका? सबही अपने ससुरारी जाए चाहत है, रंग वंग खेले अपने सढ़ुआइनी से, मेहरारू से। या अम्मा, तो वही कहाँ देर भई बा, फोनो कइके बलाए न लेई, चला आवे। या बहिनी, बलाए तो लेबो करबू, वनहू बलाए लिया, अपने देवरो बलाए लिया, छोटके का जौन बा, और रंगे वंगे के व्यवस्था कइ लिया, खेलत जा सब जने होली आते। हाँ अम्मा, तू सही कहतिया, सही कहतिया। अइहैं तो होली के मजा कुछ औरे रहे। हमहू फिर बढ़िया से खेलब वोलब, नाहीं तो हम तो सोचे रहन होलिये न खेलब। लेकिन अम्मा, तू बहुत बढ़िया है, जान लिया, जवन अकिल नाय रहत हमरे, तू दिया करत हू। ए बहिनी, ना कहे हुए तो यह कहते जौन बाटे अपना होली खेलत यहाँ हुआ और हमरे सबका बलौबे नहीं किहिन होली वोली खेले कहे। और तोहार देवरो कहत कलुओ कि भौजी अपना चली गई नैहरे, एक्को दाएं न कहि के गई ना आया होली खेले, और न काव कहत इनके फोनवे किही एक्को दाएं, अवइयो हुए बेचारा तो ना आए पाए। या हाँ अम्मा, वह कहे रहे हैं आवे कहे कि फोन किहू भौजी, हम आउब होली खेले। ई तो गजब होई जात, हम भुलाइन जाइत अम्मा, तू ही ना होतू तो। या हाँ बहिनी, जा पहिले फोन कइ दिया तो चला आवे, होली वोली खेल जाए। हेलो, हाँ, और सब ठीक बा? अरे हाँ, हाँ, सब एकदम मस्त बा, समझ लिया। और गए यहाँ फोनो वोनो नाय करे के मन कहत है, जान लिया हम फोनवे के इंतजार करत है सबेरे से, कब फोन आवे, कब फोन आवे। थोड़ी काम रहा जौन बा, अम्मा के साथे चली गए रहन खेते, अरसी वरसी काटे के रहा ना, तो उहे चली गए रहन कटवावे। ए, चला, कौनो बात नाई ना। होलिया माहे तो अरसी कामे लागत है, होलिका दहन हुअत है, तो कौनो बात नाई ना, अम्मा के साथे काम करावे चली गऊ अपने। हाँ, और हमरे बूढ़ा उढ़ा ठीक है, मतलब हमरे अम्मा बाबू और हमार देवर जी ठीक है? या सब एकदम मस्त बाय, सब मस्त बाय। बस तू आपन बतावा, कैसे हऊ, हाल चाल बतावा, ठीक बाय? अरे हाँ, हाल चाल एकदम मस्त बाटे। अरे तो फोनवा काव करे किही हो आज? इतना दिन से गए हा, आज होसानी हू फोन करे का? आज फोनवा किहन हैप्पी होली बोले का, हैप्पी होली। हैप्पी होली जानू, हैप्पी होली। अरे तो हम यह कहत रहन ना, आज चला उते होली होली खेले हमरे हिया, हमरे अम्मा उम्मा सब बलावत यहाँ तुहें। अरे होली खेले, होली खेले के ताईं तो हम कब से इंतजार करत हई पगली, तैं फोन कर। अरे तो हमरे देवर जी का भी ले आया साथे, वनहू होली वोली खेल जइहैं हमरे साथे। हम जब वहीं लागेन है तब भाई हमरे देवर जी कहिन, भाभी फोन किहू भैया के लगे, एक दाएं कहियो हमहू के ले अइहैं होली खेले का। हम काहे कल्लू के लाई होली खेले का? तोहरे गर्ज होए, तू आओ कल्लू के लइके जाओ होली खेले का है, ठीक है? हम आइत हन होली खेले। ये नाही, ऐसे ना करा, गुस्साई जइहैं हमरे देवर जी हमसे। प्लीज, प्लीज ले आओ हमरे भैया का। चल पगली, तैं रंग वंग घोर के धर, रुआव ना, हम लइके आइत हई तोरे देवर जी का, बड़ा मुहान यहाँ तू। ये तो और बतावा हाल चाल, हमरे बूढ़ा उढ़ा ठीक है, खाना वाना बनई कि नाय बनई? अरे पगली, बनई खाना वाना, वही खाई हमरे अम्मा, ठीक बा? वह अस्किताती नाय, खाना वाना बनई खाई के अबहीं कहूँ गई हमरी जान। अरे तो चला फिर ठीक बा, फोन वोन हम रखत हई, चली हमहू रंग वंग घोर ली, आवा फिर, लेकिन दुइनो जने साथे आया। ए यार नहीं के, तू घोरा रंग वंग, अगर हम ना आइबे तो बतायू, तू ना टेंशन काहे लियत हऊ? अच्छा चला ठीक बा, रखत हई फोन वोन, चली देखी अम्मा हमरे काव करती हैं, थोड़ी काम वाम कराए ली तब रंग वंग घोरी। आओ। ए अम्मा, लावा काव करावे के बा, लावा काम वाम कराए ली तो जाई हम रंग वंग घोरी जवन बाटे। आवत तो है अइहैं, फोन किहन एकदम खुश होई गई अम्मा, जान लिया। ए बहिनी, काहे खुश ना होइहैं? हम तो जानत रहन है कि अब फोन करबू खुश होई जइहैं। सब सोचत है हम अपने ससुरारी जाई होली खेले, सबसे मिली। एक मारा तो कहन बहिनी जब फोन वोन कई दिया तो हुई एक बार, सब अपने हस्बैंड का बलावती हैं। अबहीं गए गुठली बलाइस फोन कई के, अब्बा देखियो सबके अइहैं आने। अरे अम्मा, लावा तो सब्जी उब्जी कटाए देई जवन बाटे, कुछ हमहू कराए दी। अरे बहिनी, जब तहार पति देव होली खेले आवत है, तुम्हें कौन जरूरी बा काम करे का? जा थोड़ी ढंग से कपड़ा उपड़ा पहिन लिया जवन बाटे, थोड़ी सज संवर लिया, आवत है जब होली वोली खेला तो हम बनाइत है जवन बा। अरे दीदी, कस आज बहुत सजे संवरे अहा, आज बहुत अच्छी लागत अहा दीदी, कवन बात बाय? अरे बहिनी, आज तोहरे जीजा आवत है हमसे होली खेले। ये दीदी, तो जीजा आवत है सिरिफ, जीजा के भाईवा ना आवत बा? या बहिनी, हम बलाए ही, बलाए ही, दुनो जने ही हैं आज होली खेले। लेकिन दीदी, अगर बुरा न मानो तो हम एक बात कही? ये कहा बहिनी, कहबू, हमसे का शर्मात हो, हम कुछ ना बोलब बहिनी तुहे। दीदी बताई, आज तू इतना सुंदर लागत हो, इतना सुंदर कि आज जीजा तोहरे रंगा और लगइहैं। ये बहिनी, अउते होइहैं, रंगा उंगा घोर लिया जाए अपने उसवन। हाँ दीदी, सही कहत अहा तू, जाई गुठलो दीदी के बलाई लाई। दीदी, हैप्पी होली, हैप्पी होली दीदी, हैप्पी होली बहिनी, हमरे तरफ से दोनों जनी का हैप्पी होली। दीदी, कब अइहैं जीजा होलिया खेले तूसे? अरे बहिनी, फोन किहे रहे, बस अउते होइहैं। अरे दीदी, देखा आइ गए जीजू, देखा आइ गए होली खेले। हैप्पी होली सबको, हैप्पी होली। हैप्पी होली जी, हैप्पी होली। अरे साली लोग, मेरे तरफ से हैप्पी होली, हैप्पी होली। जय होली जीजा, हैप्पी होली। भौजी हो, ठीक रही हो, हमरे तरफ से हैप्पी होली। हैप्पी होली छोटकू, हैप्पी होली। अरे, ई तो रंग वंग घोर के तोरे सबही खड़ी अहा। ओ अम्मा, अम्मा कहाँ अहैं? ए अम्मा खाना बनवती है, हमरे सबका भेजिन बहिरे होली खेले का। तो होली होली अब शुरू करा भौजी, जौन बा, अब काहे देर करत है जब हमरे सबही आई गए तो? या और थोड़ी मारबा, और थोड़ी मारा, वनहो सबके ऊपर पर है। पर तो का हो, पर गा, अब तुहू लावा मारा भाग कसे, अपने भौजी औजी के लगावा बढ़िया रंग। ससुरारी आवा गवा कौनो मजाक, रगड़ दिया सबके बढ़िया से। भौजी, हमरा तरफ से हैप्पी होली, हैप्पी होली भौजी। तोहरे बहिनियों का हैप्पी होली। अरे तो अब होली वोली खेल लिया गवा गा जौन बा। अब चले हम अपने अम्मा के लगे थोड़ी काम वाम देखी हुए कराई ले। का होली खेले के बलाई के तू कहाँ जात अहा अम्मा के लगे? हम जाए तो दियब ना। हाँ भैया, होली खेले आवा गवा, कौनो मजा जाए ना दिहा। अरे जाए दिया, जाए दिया अम्मा के लगा थोड़ी के, हमहू कुछ करा रहे आई ना है, त अम्मा कहिहैं पठाई देहन खेले तो खेलती नहीं है। अरे अब्बा जाए, खेलती हूँ ना। हाँ जीजा, जाए ना दिहा जौन बा, कौनो काम है ना, खेला होली जौन बा, हरदम हरदम ना आयो। ए दीदी, खेलतू नाही, कौनो हुआ जीजा बार बार अइहैं, इतना दूर से आए हैं दोनों जने जौन बा। देखो, देखा, हमार सढ़ुआइनिया समझदार है, लेकिन तोहिन ना समझत अहा। काव करी, हम अपने अम्मा के बारे में सोचत हई, जाई देखी काव करती हैं, कुछ कराए लेई। मानो मेरी जान, तुम्हें जाने ना दूंगा, तुम मानो मेरी जान, तुम्हें जाने ना दूंगा। ना जाए देबो तो लियो और खेला, और खेला, फिर हम नाही जइबे। अब अम्मा वही खेले। ई बताई, तू जब फोन किहू ना, तो हमार दिल एकदम खुश होइ गवा हा होली खेले ताईं। का बताई, नहीं तो हम एकदम बैठा रहे टेंशन में। ये तो अब आए हो, लियो खेलो होली। नींद आवे ना होलिया में, तू ही बसल बाड़ू ससिया में। याद बहुत आवे कि रंग मन भावे, लगैलू डोलिया में, तू ही बसल बाड़ू ससिया में। याद तोहर आवेला रतिया में, रतिया में, तू ही बसल बाड़े ससिया में। दामाद जी आई गया, जौन बाय दुइनो जने आई गया। हैप्पी होली, हैप्पी होली। देखा अम्मा आई गई, वाह देखा उधर ताका। हैप्पी होली अम्मा, हैप्पी होली। हैप्पी होली अम्मा, हैप्पी होली। हैप्पी होली बेटवा, और बतावा सब हाल चाल ठीक बा घर का? तोहार अम्मा अम्मा ठीक है? हाँ, सब ठीक बाटे अम्मा, सब ठीक बा। हमहू ला थोड़ी रंग वंग लगा ले, जौन माया बाय है हमरे दामाद जी। मजा आई गे एकदम, होलिया खेले में मजा आई गे तोहरे साथे। भक्ता तुहूँ शरम नाय लागत तोहरे, देखत है अम्मो हमरे यही बहिन हमरे ताकत ही है सब। अरे कवन शरम हो, आय ससुरारी आही कौनो मजाक, अपने मेहरारू के साथे खेलत है, कौनो हुआ दूसरे के साथे नाय। अरे उ तो बतिया सही बाय, जौन बाय। तो भैया लोग, दीदी लोग, आज हम अपने दामाद जी का बुलाए हैं अपने यहाँ होली खेले का है। हमार बिटिया दामाद सब कितना खुशी खुशी होली खेलत है। तो हम आप सबसे यह चाही थी भैया लोग, सब अपने अपने ससुरारी होली खेले जात जाया। और दीदी लोग, बहिनी लोग, तोहे सबसे निवेदन बा, सब फोन कइके बुलावत जाए अपने हस्बैंड का होली खेले ताईं। और अगर वीडियो देखन नीक लागे तो वीडियो का लाइक कइ देत जाए, चैनल का सब्सक्राइब कइ देत जाए। और अगर जेका जेका हमरे साथे होली में शामिल होए के होए, उ एक बार कमेंट बॉक्स में कमेंट कइके जरूर बताए। ई अगली होली खेले हम, कल वाली होली खेले, मतलब नैहरे जवैया है, तो अब हमार दामाद जी आए हैं, तो हम सबका लेके जवैया है वहूँ, जौने हमार बिटिया अपने नानी वानी से मिल लिए सबसे।